बीचक दाना, दाने ऊपर दाना, ईचक दाना। बोलो क्या? अरे बहिनी, हमरे शर्म लागत बा। कुछ नहीं, हमरे पता नहीं बा। आपन से एक जमाना रहा कि नीक नीक गौनी। नीक नीक गवाई गावत अब आजकल के बिटिहनी। अरे पुराना जमाना। तोहरे कुछ आवत जात है कोनो पुरान सुरान गौनी? कौन? थोड़ा थोड़ा आवत बा। लेकिन तू जब से शहर में चली आऊ ना सुकलाइन, तब से मामला तोहार गा बिगड़ी। हम कहे चली अपने सुकलाइन के घूम ही आई, इतना दिन होइ गया रहा, है ना? तो काव करत ही आई आजकल? अरे घरे में रोटी पोवत है। रोटी पोवत है? रोटी तो लेकिन पहले बड़ा नीक बनवत रहू। अरे हम खाना नाश्ता बहुत बढ़िया बनावत है। काव काव बनवत हू? अरे इडली, सांभर, डोसा। अच्छा, नैहरवा तोहार कहाँ बा? अरे वही है ना चौकवा में। कहाँ चौक? अरे वही निरंजनवा के पिछुआ। हाँ, ये तो बात सही है। सुने के पूरा इलाहाबाद तोड़ा जाता है तोरो घर। हाँ, मोर घर नाहीं टूटी। हाँ, लेकिन जौन टूटत है, ये ठीक होत बा? नाहीं, सब तोड़ तोड़ के खड्डा बना बना के चले जात हैं। तब बने कैसे ई सब? अरे, ये मोदिया है ना? अरे, पता नहीं का का करवाए न दिए। तो खुश नाहीं बाटू, हमहू बहिनी जान लग, ये गाँव देश में जौन बोआ सोआ एको सफल नहीं होत बा नाहीं। के। बिटिया बियाह हुआ करू? नाहीं। बेटवा के, बिटिया के बियाह नाहीं किया। रही तोहार सास लेकिन बड़ी खड़ूस। हाँ, जही जब हम आए। हे, हमार सास के बारे में अरे, पूरा बताओ थोड़ा पचौरा। अरे, हमका वो मर के चली गई हैं। मर के चली गई हो, चाहे जौन हो। हाँ। हमार सास बहुत नीक रही। अच्छा। तो लेकिन बतावत रहो कि बहुत जो है हमका डाहे। हाँ, डाहत नहीं रही। लेकिन अंदर अंदर प्यार करत रही। अंदर लेकिन अंदर बोलत नहीं रही। ये अंदर अंदर वाला प्यार हो कैसे हो? अरे का बताई हम। अरे भैया, अपन बड़का बहू के बहुत प्यार करत रही। हाँ, आ छोटका के ना है? आ छोटका? हाँ। छोटका तो उनके छत्तीस के आड़ खड़ा। छत्तीस के आड़ खड़ा? तो ये अंदर अंदर वाला प्यार कैसे हो, जैसे तोहरे वो करत हैं तोसी? नहीं। हाँ। तो वो सामने वाला है। वो ऐसे ही ऊपर वाला प्यार ऐसे ही बोल देत रही, छोटका। अच्छा, तो गौनइये सुनाओ तू, बड़ा छोड़ा सा भी सब जो। हाँ। गौनइये एक ठे सुनाओ कौनो। गौनइया? कौन सा सुनाई? कौनो गाँव के जौन पहले हमसे सुनत उनत रहे। तू बतावा। कौनो सोहर, बियाह। बियाह हुआ तो सब भूल गए भाई। लेकिन होई गयो, तू आई गयो फैशनी, कौनो नवा गाना सुनावा जो तोहरे बड़ा नीक लागत होए। कौन सा? हे, जो सामने सब देखत है ना, पूछत रहन, "कहाँ गा है, कहाँ गए बाटू तू रहीन तू?" तो हम कहे, "जाते अपने सुकलाइन बहिनी से मिले।" हाँ। तो हम कहे, "बहुत हमारे शहर रात देखा, हिप्पी हिप्पी कटकटाए लिया था, हाँ, बाहर हाँ। लहराता है एकदम, फैशन तोहार था ना है।" ना, फैशन तो पहले भी करत। बहुत करू तू, गाँव भी लौंडे पीछे रहे हाँ। फैशन में, वह तो। सही बात है। कौनो गौनई सुनावा। गनौरी का सुनाई, तू बतावा। कौनो गाना, जैसे आजकल के गाना हो, पुरान गाना हो। याद नहीं ना, तो वही बताएगा। कम से कम पनिये लाए दे, बिटियो के अपने कह दे पनिये लाए दे। ए बिट्टी, पानी ले आवा ना। अरे चाय बनाए देते बिट्टी। हाँ अम्मा, लावत है। अरे बहिनी, आजकल हाँ। अरे इलाहाबाद में हऊ ना तू, तो इलाहाबादी भाषा बोला। काहे बोली है? आ रही हूँ मम्मा। ले, ई या बोली। हाँ, यही बोली। था नहीं बे बिटियन के आजकल। नहीं, कुछ उड़त रहा थी, उड़त रहा थी। फर, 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 फर। हाँ, वो पाई गई है ना स्कूटी। चला लेते तुम? नहीं। भारा पर देखत ही हम तो गोड़ तोड़ अरे हम टूट जाबेगा, पैरवा टूट जाएगा तो क्या करी? हमार सेवा, हमार पतोहिया भी दिल्ली में बा। बिटीवा? अब बिटीवा बहिन बियाह नहीं किए ना, यही से हमारे पास बा। अब देखत हई लौंडा। लौंडा? अरे तू बतावत हऊ, लौंडा देखत ऐसे लागत है कि का जानी का हेरेली करी है। का करी? बिजनेसमैन करिहे ना। और का सर्विस वाला करिहे। अरे हमारे बिटिया, तू नहीं समझे, इलाहाबाद में हमार बिटिया इलाहाबाद में एसएलसी की टीचर बा। हाँ। सही बात। तो फिर वो सुनिए ना का बोलत है, बिजनेसमैन ना करिए, सर्विसमैन करिए। बिजनेसमैन ना, सर्विसमैन। ई सब वो आजकल वो बहुत स्टैंडर्ड रहता है, बिजनेस थर्ड क्लास रहता है, यही से। अरे तुहू तो वैसे हेरू। हाँ, तो हमार बाप कर दिए रहन, हम तो मुँहना नहीं देखे रहे। आजकल के तो लड़कियां चपर चपर बोलत। अरे मोरी माई रे, मुँह ना देखे रहू, और फिर मुँह कब देखू हो? का बताई भाई? अच्छा, अच्छा, अब शर्म आवे। अब गौनइया सुनो तू, कौनो एक ठे। बहुत सुधी आत हो तू। गौनइया कौन सा सुनाई? गाना तो याद नाही ना, बहुत भूल सब भूल गए। हाँ। मिली। हमहीं सुनाई? हैं? तोहई सुनाई तो। का सुनबू? अपने गाँव वाला। का सुनबू? बहुत दिन होई गवा। अरे, का सुनबू? अरे, मम्मी। कौनो गाली उली सुनाई। बहुत दिन होई गवा। यहाँ देखा, पानी। हाँ, पानी आइ गवा। अरे, आवा, आवा बिट्टी, आवा। देखा, हमार बहुत बचपन के दोस्त आई हैं। नमस्ते। खुश रहा बेटी। कहा करत बैठे? बैठ। ये है बिटी है? हाँ, एके लिए लड़का ढूंढते थे। का नाम है का? नहीं, कौनो से अबहिन तो नहीं चल। नमवा का बा बेटी? नमवा कीर्ति है, ऐसे घरवा के। हाँ, हाँ। और वैसे तो करिश्मा है। करिश्मा कपूर? नहीं। अच्छा। ऐसे ही। नीक है। हाँ, नीक है। कहा करत बिट्टी? अभी तो सर, मैं पढ़ाती हूँ। कौन भाषा है? इलाहाबादी। पढ़ाती का मतलब, का पढ़ावत हो? हम संगीत की टीचर हैं। गौनई सिखावत हो, हाँ, गौनई सिखावत। हाँ। ते ठे गौनई सुनाई दे तो बिट्टी। अभिनय? अरे, और कहाँ हम चली जाब तब? नहीं। सुनाई दे, ये दो ही लाइन बस। हाँ, ठीक है, सुनाती हूँ। परबत बास। गजब कंठ बा। मंगा दो मोरे बाबुल। आई मोरी माई। नीके मड़वा छवाव रे, परबत बास मंगा दो मोरे बाबुल। सोना दीन्हा रूपा दीन्हा, सोना दीन्हा रूपा दीन्हा, बाबुल दिल दरियाव रे, परबत बास मंगा दो मोरे बाबुल, मंगा दो मोरे बाबुल, मंगा दो मोरे बाबुल। हर हर बसवा कटाया मोरे बाबा हो, हरे हरे बसवा कटाया मोरे बाबा, अच्छिन मड़वा छवाया मोरे आजा। हे बच्ची, सुरा हमार नीक ना बा, लेकिन ये गौनइये तोहार सुने न, गजब बियाह गाओ, हमरे सबके बियाह में ऐसे गावा जात हो। हाँ, सुखलाइन याद बा? हाँ, हाँ, हाँ। सुनाई दी दुई लाइन हमहू। उहे, हरे हरे बसवा कटाया मोरे आजा, अच्छिन मड़वा छवाया। ओही त मड़ौना तरे खड़ा होए दमदवा रे, मऊरा जे पहुँचे आकाश। ओतने ऊँच मड़वा छवाया मोरे आजा रे, जितनई दमदवा के मान, ओतने ऊँच मड़वा छवाया मोरे आजा हो, जेतनई दमदवा के मान। हो बाबा बिचवा के थुनिया टिकाया मोरे बाबा हो, दिहा तू त सुगना लगाई हो माई, अंगने म ठाढ़ रोवै माई मोर भैया, अरे दुआरा पे बपवा हमार। कौनई बभनवा बनाए सरितिया, अरे बेदवा पढ़ाए कौना जान। हो बाबा बेटवा त रहै तोहरे अंगना दुअरिया हो, बेटवा त रहै तोहरे अंगना दुअरिया। काहे बिटिया होई जाए परान हो बाबा, काहे बिटिया होई जाए परान हो बाबा, हरे हरे बसवा कटाया मोरे आजा हो, अच्छिन मड़वा छवा। ई तो बीच गौनई बा। ये भजन है, दरेग जात जियरा, यह बिटिया के बियाह करके तो पता चले तोहका। आज राय बेटवा देखा दूर रहा, सुख न दइहैं। यह बिटिया चली जाए तो पता चले कि चाय के लायक तोहका दे सुख लाए। बाद में पता चलत है। जब तक रहत तब तक बोझ लागत है। अब चली जात है तो जियरा दहल जात है। दहल जात है, सच्चे में। जा बिटिया, खुश रहा, बहुत बहुत बढ़िया। बहुत बढ़िया, नीक बा। बिटिया बहुत भूल गए, गनवा सब भूल गए। चल। गाँव के। चलिए अब हमहू। नहीं, थोड़ा पानी पी ला। पनिया पी लिया। पानी पी। बिटिया लाए हम कहे कि हाँ, हाँ, ये पनिया पीबे करत। अरे नहीं। अब बिटिया जब तक देखा। तनी कौनो होए तो बतायो। हेरा हो। हाँ। हेरा वैसे खुशी रहे बहुत। हाँ। आवाज फिर आयो। भगवान। अउबे, अउबे। हाँ, आयो जरूर। कंठ बहुत नीक देह तोरे बिटिया, कंठ। हमहू गावत रहे, भूल गए। अब बस पकड़े का है, सिविल लाइन से गाँव जाए के। हाँ, जा। बड़ा लंबे ठंडी पड़त। हाँ, जल्दी जल्दी निकला, संझा होत बा। चलिए अम्मा, फिर जो ना हाँ, हाँ, बिल्कुल। अउबे। फिर बिटिया के फिर बोलाओ जरूर, हाँ, बिल्कुल। बोलाओ जी, नेवता पूरा हम घरे वाले के लेके आओ। हाँ, पूरा घरे के लेके आओ। चलो, ठीक, ठीक। बढ़िया बा। खुश रहा। कट कर।